तो यार चलबो ना यार, तो चलो चली, बहुत टाइम होइगा, नहीं ना चली, चाय वाय पी, बहुत ठंडा है यार। हाँ, हाँ, चला जाता हो। हाँ। ठीक है, आएगा। का हो? का करत हो भैया, ऐसी सब? कुछ नहीं, जात रहे जान, नहीं ना, तो चाय वाय पी, बताओ। एक ठो सवाल करी आप लोग से। बताओ। बताओ। बताई? हाँ, बताओ। बिल्कुल बताओ। मान लो हम तुम्हें 100 रुपया दिहन। अरे यार, कैसे मान ले? ऐसे कैसे मान ले यार? अरे मतलब सवाल कर रहे हैं कि मान लो आपको हम 100 रुपया दिए। अरे हम कैसे मान ली कि 100 रुपया दियो जब देबे नहीं कियो यार? अच्छा भैया, आप मान लो। का मान? मान लो आपको हम 100 रुपया दिए। अच्छा, मान लें, चलो ठीक है, 100 रुपया में दो, आओ चलो। मान ले? हाँ, मान ले। ये भैया मान लिया, 100 रुपया दे दिया। हाँ, मान ले, मान ले। हाँ? अब 100 रुपया आपको दे दिया मैं ना? हाँ, हाँ, तो मान ले यार। हाँ, तो अब 100 रुपया। 100 रुपया दे हम। अभी इन्होंने बोला कि हमने 100 रुपया दिया, तो इन्होंने मान लिया ना। अब यार बाबा, ये तो चूतिया बना है। ये कौन अभी आपके सामने बोले, हाँ, मैंने मान लिया है कि 100 रुपया इसने दिया है। हाँ, हाँ, तो हमारा 100 रुपया लाइए भाई। तो ठीक है यार, 100 रुपया। अब यार बाबा, कोनो में बताओ। अब चलो ठीक है, उन्होंने मान लिया कि 100 रुपया दिया। हाँ। अब तुम मान लो कि 100 रुपया मिल गया। ये कैसे हमको कहाँ मिला? अरे यार, हमें दो जने कही थे, हो कौन? हमें दो जने कही थे। मान लो। 100 रुपया पाए। हाँ? तो यार, हम बहुत बड़ा कुल क्या बनाए?